न जानी का तैयार होत बाटी, जैसे बजारे नाहीं, बराते जाए का बाटे इनका सबका है। आइ गएन, आइ गएन, 2 मिनट। पता नहीं कब इनका 2 मिनट खतम होई। 2 मिनट, 2 मिनट बोल के 1 घंटा से ही खड़ियाए हैं। आइ गएन दादा, सही से तैयारो ना होए दिहो, मार चिल्लाए लागे दुआरे पे खड़ा होई के। अरे छोटकी, जनावत बाटी पूरे गांव मोहल्ला में कि मेहरारू के ले जाई था शॉपिंग करावे तीज का। ये अब इनका सुन लियो, 1 घंटा से हमरे सब यहाँ खड़ा है और कहत बाटी कि जनावत है हमरे सब है। 1 घंटे से खड़े होई के इंतजार करत ही तो बोलाइब नहीं का? लड़ लियो ही लड़ लियो, अब थोड़ी ना देर होत बाटे। आइ गएन तो ई नाई कि अब चली जल्दी से, चली अपन शॉपिंग वॉपिंग कराई दी, जौन हमन के चाही खरीदवाई दी। तो खड़ा होई के लड़त बाटिन दोनों जने। तो फटाक से जल्दी से हमन के लइके, खड़ा ना रहो अब। पहले चलो साड़ी के दुकान पे, 2000 के साड़ी लेबे, ओकरे बाद मेकअप के सामान लेबे, फिर और देखब जौन हमन के पसंद आई कुल लेब तीज के सामान। दोनों देवर बबुआ देवरानी लोग जात बाटी तीज के खरीदारी करे। बड़की भौजी कहाँ हैं मलकिन? बुलाई लो, उन्हों के लियाए चला जाए, जौन उन्हें भी खरीदे के रही खरीद ली हैं। हाँ, हमहू तो जाए के बाटे, तीज का हमहू कुल सामान लेवे के, हमें भी साड़ी लेवे के, पूरा सोलहो सिंगार लेवे के है। एक काम करी थे, हमहू चल चली थे इनके लोग के संघरे देवर देवरान के। का बड़की भौजी के लइके जाबो, हैं? भौजी के संघरे संघरिया ना तोहरे दिमागवा सटक गए बाटे, भुलाई गयो का? 3-4 साल होइ गए तोहरे बड़के भैया के, कोनो हाल खबर नहीं मिला, पता नहीं दुनिया में हैं कि नहीं हैं। अब बड़की जीजी एक ठो हैं, जौन तीज हुआ, करवा चौथ हुआ, उनके लिए भूखी प्यासी रहत ही। का रे मलकिनिया, नाप सनाप बोलत बाटे, हैं? अरे हाल खबर नाहीं मिलत, एकरे मतलब ई थोड़ी ना कि हमार भैया ई दुनिया में नाहीं बाटिन, हमार भौजी भूखी प्यासी करब छोड़ दिए। मेहरारू लोग के ना सबसे बड़ी कट्टर दुश्मन मेहरारुए रहत ही, मेहरारुए। बताओ, एक मेहरारू होई के एक मेहरारू के दर्द तकलीफ नाहीं समझ पावत बाटी। ऐसे कैसे केउ मान लिये कि हमार मर्द ई दुनिया में नाहीं बाटे, भूखा प्यासा छोड़ दिए? हाँ, हाँ, तोहरे मर्दे लोग बड़ा शरीफ रहत हो, बड़का बाटो सिखाए वाले। जौन सही बात, तौन सही बात है। 3-4 साल होइ गए, बड़े जन के कोनो हाल खबर नाहीं मिला, हइन ई दुनिया में कि नाहीं हइन, त का जरूरत बाटे बड़की जीजी के उपास रखे के, हैं? दुनियादारी देखावे के। हमन के लइके चले के बाटे त सीधे से चल चलो, बड़की भौजी के लइके जइहें त जइहें शॉपिंग करावे तीज के। मर्द बना बाटी न रे, देवर हो देवर, समझो कि नाहीं? नहीं तो चले के बा तो चलो, नहीं तो पैसा दो, हमरे दोनों मिली जाए कइ लेबे शॉपिंग। ए भैया, ले चलो इनका जौन खरीदे के बाटे खरीदवाई दिया जाए। ई कुल के मुंह में ना लगाम नाई बाटे लगाम, कुछ भी बोलिहें, कुछ भी अन्ने। चलो। सही कहा तो भैया, ई दोनों मेहरारून के ना मुंह में लगाम नाई बाटे, कुछ भी बोलत रहत ही, कुछ भी, केहू के दुख तकलीफ इन्हें समझे वाली नहीं। चलो, जैसे इन्होंने कहा तो बाटी, वैसे इन्हन का कराई दिए, हाँ, नहीं तो पूरा घर बस सिर पे उठाए नहीं है। हाँ भैया, चलो। अब चलबू, यहीं खड़ी रहबू? गड़िया हमहीं निकारब का? चल के निकलते नहीं आवत है पीछे में। बहुत भौजी भौजी किहे रहत हिन। ए मझिलका जीजी, ई मर्दन का भरोसा नाहीं बाटे। चोरी चुप्पे अपने भौजाई के लिए तीज का सामान खरीद के ना लेके आवे। तो यहाँ नाते ध्यान दियो, ध्यान। हाँ, तू अपने मर्दे के ध्यान दियो, हम अपने मर्दे के ध्यान दी कि कुछ खरीद ना पावे जेठानी जी खाती। हाँ, सही कहत बाटे, भरोसा नाहीं बाटे ई मर्दन का। बहुत भौजी भौजी किहे रहत हिन। अपने मेहरारू का घटा बढ़ा ना देखिए कि काव घटा बा, काव बढ़ा बाटे। भौजी पहले झांके ताके लागत हिन, का चाही भौजी, का चाही भौजी। हे भोलेनाथ, ई कुल काहे हमरे साथे होत बाटे? आज हमार आदमी हमरे लगे होतिन, तो ई दोनों देवरानी ऐसा ताना बोली न मरती हमें। ऐसा देवर बबुआ कभी ना सुनौतिन। हमें काव काव और दिन देखे के पड़ी भगवान। हमारी दुख दूर करे भगवान। हमार आदमी जहाँ कहीं भी हुए सुरक्षित हुए, जल्दी से घरे लौटी आवे। आज घरी वनहु यहाँ होतिन हमरे लगे, तो वनहु हमें लेके जातिन बजारे। का चाही मलकिन, का चाही मलकिन, कुल चीज खरीदवौतिन। कजरी उपास रहतन, कितना खुश रहतिन। आज होतिन तो कुछ अलगे ही बात होत यहाँ पे। दुनिया भोले बाबा चाहे जौन कहे, लेकिन हमें पूरा भरोसा, पूरा यकीन बाटे कि उन्हें कुछ भी नाहीं भय बाटे, कुछ भी। वो जहाँ कहीं भी हैं, सही सलामत हैं, सही सलामत। एक ना एक दिन वो जरूर घरे लौट के अइहैं। हमें भोले बाबा पे पूरा भरोसा है। पता नहीं वो कौन मनहूस दिन रहा कि जौने दिने ये घर से निकलिन बम्बई कमाए के लिए, निकलिन बस खाली 10 दिन हाल खबर मिला, ओकरे बादे पता नहीं का भय उनके साथे। आज 3 साल होइ गए, कौनो खोज खबर नाहीं मिला। उनका आवाजिया सुने खातिर तरस गएन, तरस। करवा चौथ हुआ, तीज हुआ, हर अत्थू में उपास रही था उनका लंबी उम्र के लिए। भोले बाबा उनके रक्षा करे, जहाँ कहीं भी हुए ठीक ठाक हुए। बाहरे के बोले तो बाहरे के, जब घर ही में दोनों देवरान ताना बोली मारत ही आई, बिसेड़ी सुनावत ही, तो नाई बर्दाश्त होत है। हमरे बड़की दुल्हन के दिल पे का बीतत बाटे, उ हम अच्छे तरीके से समझ सकित है। हमार हमार बेटवा पतुआ भले हमरे बड़की दुलहिन का नाई लइके गइन तीज के सामान खरीदवावे, त का से हम त हई, हम जिंदा हई जिंदा। हम अपने बड़की पतोहे का तीज का सामान लइके आइब खरीद के। हमार बड़की पतोह तीज भूखी रही जरूर। हमहू ई लागे जाइत अपने बड़की पतोहे खाती सारा सामान लइके आइब। हमार बड़का बेटवा हुअत त अपने मेहरारू के लइके जात, भले हमार बड़का बेटवा नाई बाटे, हम त हई, हम लइके आइब अपने बड़की पतोहे खाती सारा सामान, सिंगार के सामान, साड़ी, कपड़ा, जौन भी लागत है तीज में, कुल लइके आइब दुलहिन खातिर। भोले बाबा हमरे बड़की दुलहिन का सब कष्ट दूर करें। हाँ, कष्ट दूर करें। हमरे बेटवा जहाँ कहीं भी हुए, सही सलामत घरे आइ जाए। बस, बस हमरे दुलहिन का सारा दुख तकलीफ दूर होइ जाए। छोटका, खाइ लो जल्दी जल्दी खाना। पार्लर वाली अब्बा अउते हुई मेहंदी लगावे अपने लोग का। अबकी पार्लर वाली के बुक किए ही मेहंदी से लइके मेकअप वेकअप करे के लिए अपने लोग का। का बात करत बाटू मझिलका जीजी, सही में पार्लर वाली आई अपने लोग के अबकी तैयार करे, हाँ, मेहंदी उहदी लगावे? हाँ हो छोटका, अबकी अपने लोग के पार्लर वाली तैयार करी, अबकी अपने लोग के आगे ना केहू नजर नहीं आई, केहू, इतना सुंदर लागा जाई। सही कहत बाटू मझिलका जीजी, अपने लोग के आगे ना सब फेल होइ जाई, फेल। और अपने लोग के मर्दे भी देखते रह जी कि कितनी हमरे सब बटरफुल लागित है। ई नाते तो बुक करेन है पार्लर वाली मेहंदी से लइके मेकअप वेकअप करे के लिए। अब जल्दी जल्दी खाइ लो, अब्बा अउते हुई मेहंदी लगावे के लिए। सुनो, खाली अपने ही दोनों जन के बुक किए है, बूढ़ा बूढ़ा कहिया कि बड़की जीजियो का लगवाइ दियो तो ना लगवावा जाई। अपने लोग पैसा खर्चा करा गए हैं अपने ऊपर कि उनके ऊपर? एक तो बैठ के अपने लोग के मर्दे कमाई खातो ही, चल के उनका सबके मेहंदियो लगाई, एक ठो और खर्चा उठाई। नहीं, नहीं जीजी, सही कहत बाटू। अपने लोग केतना खर्चा उठावा जात बाटे, कम बाटे का? हैं? बिना मर्दे के हई, उनका खाब, पहिनब, ओढ़ब, अपने लोग के मर्दे तो उठावत बाटिन। अब चली इहो कुल के खर्चा उठाई फालतू में, हैं? ओहे पागल हई, हमरे सब पागल नाई है। बिन जौन हाल खबर मिलते ना बाटे, हई दुनिया की नाई है न, और भूखी प्यासी है पागल के जैसे। देखावत ही कि हम अपने मर्दे बहुत महाईत है। देखावा हुअबे करे रे छोटकी, कुल देखावा हुअबे करे। प्रॉपर्टिया दे के कुल देखावा करत बाटी। दूसर कोनो मेहरारू हुअत ना, त आपन घर बसाए लिए हुअत, घर दुइ एक लड़का के माई होइ जात। लेकिन प्रॉपर्टी के लालच में ना, ई मोटका छोड़ के जात नाई बाटी। चली जाती ना, त उनके हिस्सा अपने लोग बाँट लेवा जात पाट, लेकिन जात नाई बाटी हुसियारी लगाई के। भले मर्दा नाई बाटे, मेहररुआ त बाटी, यह नाते नाई जात बाटी। कुल हिस्सा बखरा जब पाई जाई ना, तब यहाँ से रवाना होई, दूसर बियाह करी। ठीक कहा तू मझिलका जीजी, तीन हिस्सा ई मोटका लगवाई के छोड़िहैं। जब लागी ना, तबे ई घर छोड़ के जाई, दूसर बियाह करी। हाँ, यह नाते ही कुल देखावा करत ही, देखावा। बड़की, ए बड़की दुलहिन। बुढ़िया का चिल्लात ही बड़की बड़की, जब देखो तब बुढ़िया पगलान रहली बड़की के पीछे। खाइ ला जल्दी जल्दी, चल देखी तो बुढ़िया का बोलावत ही बड़की के। हाँ जीजी चला, बुढ़िया देखो का जनी का चिल्लात ही, कहूँ ऐसन तो नहीं कि प्रॉपर्टी उपटी कुल लिखे जात बाटी बड़की जीजी का नाम है। हाँ चल, खाना पानी बाद में, पहले देखा जा बूढ़ा का चिल्लात ही। ए भौजी, खाए पिए बिना तू बर्तन कुर्तन धोवत बाटू, जा खाए पी ले ला, हम धोए ली था बर्तनवा, उठा। अरे नंदरानी, अभी अम्मा खाए नाई ही, हम कैसे खाए लियाई? आवे देव अम्मा के, अम्मा खाए लिहे तब हम खाबे। अम्मा का जनी कहाँ गए बाटी भौजी, पता नहीं कब आई कब नाई आई, तब तक कैसे भूखे रहबू? खाए पी ले जल्दी से, चलो तोहरा मेहंदी दी लगवाई दियाई, आ बिहान भूखी रहबू ना, चलो हम लगाई दी मेहंदिया। हाँ, हाँ, नंदरानी, मेहंदिया तो लगवावे के बाटे। धोए ली बर्तनवा, सासू अम्मा आई जाए, उन्हें खवाई दी, खाई ली, तब अब हमरे लगाई दो मेहंदी। अच्छा लाओ, तब हम जल्दी जल्दी धवाई ले, ओकरे बाद में फिर अब अम्मा आई तब खाई पियो। खाए पिए बिना का खाली काम बिलगात है तू है। ई नाई कि दोनों भौजी जैसे खाए पी के चंट रहत ही, वैसे अपनो रही। दूनो भौजी हई, हुआ तो नहीं कि थरिया लइके बैठ जाती, चढ़ते चूली खाए पी के किनारे होइ जाती, किनारे, आ तू देखते रह जाती हो। बड़की दुलहिन, अरे सासू अम्मा, बिना खाए पिए कहाँ चली गए रहू? कब से इंतजार करत हई तोहार। हाँ अम्मा, जानत है बड़की भौजी बिना तोका खवाए खाती नाई, तू खाए पी लेतू तबे भौजी खाती, तो काहे बिना खाए पिए कहूँ डोल जात है? जानत हूँ तब से भूखे हई, कुछ खाए नाई ही बड़की भौजी। हाँ, हाँ, बिटिया जानीथ है, लेकिन का करी, जल्दी में रहेन, ई नाते नाई खाई के गयन है। ए बड़की दुलहिन, निहरे ना, छोड़ा बर्तन वर्तन, निहराओ। का भे सासू अम्मा, आई कैसन टोकरी उकरी में भर के का लेके आए है उ? ए बड़की दुलहिनिया, हम ना तीज के पूरा सिंगार के सामान तोहरे खातिर लेके आयन है। देखा बड़की दुलहिन, 16 सिंगार से लेके साड़ी कपड़ा कुल लेके आई, और जौन बिहान फल फ्रूट चढ़ावा के लागी ना, उहो आजे ले आए है दुलहिन। अरे सासू अम्मा, काहे अपना परेशान भयू? हम मंगाई लेते ना। हमरे नाते सासू अम्मा परेशान ना होवा करो, हमें अच्छा नाहीं लागत है। अरे का बड़की दुलहिनिया कैसन बात करत है, हैं? अपने धिया पतोहिया खातिर कुछ करत धरत है तो कौने महा परेशानी बाटे? हमें कौनो दिक्कत परेशानी नाहीं बा दुलहिन। आ देखा मझिलका जीजी बुढ़ंचो के कैसन घरहिन दुई अखिया ही करत बाटी। अपने बड़की पतोहिया खातिर देखा पूरा सोलह सिंगार और साड़ी कपड़ा कुल तीज के लेके आई, हमने नाहीं पतुआ हुई। बहुत अच्छा अम्मा किहे जौन बड़की भौजी खातिर कुल तीज के त्योहारी के कुल बंदोबस्त कइ दिहे, नाहीं तो घर से भौजी के छुट्टिया नाहीं मिलत है, कब जाती या नाहीं। एक ठो सासू अम्मा ई नंदरानी तो ई घर में हई, जौन हमें इतना मानत जानत हई और सपोर्ट करत हई, नाहीं तो हमार दोनों देवरान जस हई ना, उन्हन का बस चलत तो हमें घर से निकाल दिए, निकाल। अरे वाह बूढ़ा वाह, ई घरही में दुई अखिया ही करत बाटियो, हैं? अपने बड़की पतोहे खातिर सोलह सिंगार आ साड़ी कपड़ा तीज के कुल सामान लेके आवत बाटियो, हमने नाहीं पतोह होई तहार। अरे मझिला जिज्जी, हमने नाहीं पतोह होई, बूढ़ा का खाली बस इनका बड़किए एक ठो पतोह बड़किए, जौन ओही का खाली मुँह देखत रहत ही, दुई अखिया ही करत ही बुढ़ंचो। हे छोटकी मझिलकी, तनी जबनिया ना संभाल के बोल, संभाल के, ठीक बाटे? हमें मालूम नाहीं बा का कि तुमने अपने अपने मर्दन का संगरी गयू है, तीज का सामान पूरा खरीद के लेके आयु है, हैं? तुमने लेके आए हो ना तो नाहीं लेके आए हैं, और कौनो दुई अखिया अखिया नाहीं करी थे, समझियो? हमरे बड़की पतोहिया के दिन गिरा है, हमार बड़का बेटवा नाहीं बाटे, हाल खबर ओकर नाहीं मिलत बा, कहाँ नाहीं बाटे, कहाँ बाय, हैं? तो तोहरे दोनों जनी भी साथ छोड़ दिए बाटी हमरे बड़की दुलहिन के, हैं? जात रहू तो एको टोक तो नाहीं पूछू, दीदी कुछ लावक बाटे नाहीं, चलो हमरे संगरी चलो ले आओ, हैं? तोहरे लोग नाहीं लेबू देबू दाबू, तो हम तो हइये है, हम तो करबे करब अपने बड़की दुलहिन खातिर। आज हमार बड़का बेटवो होत यहाँ पे लगे ओकरे, तो हमें का जरूरत रहे कुल करे का? हमार बड़का बेटवा लाई के देबे करबे करत, जैसे तोहरे दोनों जनी गए अपने अपने मर्दन का संगरी खरीद ले, वैसे हमार बड़का बेटवा भी ले आवत। लेकिन का करी, हमार बड़का बेटवा नाहीं बाटे यहाँ पे ना, तो हमें तो देखे करे के पड़ी। एका तोहरे लोग चाहे दुई अखिया ही समझो, चाहे जौन मन तौन समझो, हमें कौनो फर्क नाहीं पड़त है। हाँ बड़की जिज्जी, करेजवा तो तहार जुड़ाई गए होई, बूढ़ा तहार वाली करत ही तोहरे साइड में लिहे ही। ये चाहत हियो ना कि बूढ़ा के अपने कब्जा में कइ ले, फिर पूरा प्रॉपर्टी अपने नावे लिखाई ले, दुखियारी बन के। दुखियारी नाहीं बनी, दुखियारी बनत बाटी, कौनो दुख उख नाहीं बाटे न है। हाँ, हुसियार ही है, हुसियार जेठानी जी, तबे ई घरा छोड़ के नाहीं जात बाटी। घरा दुआरा प्रॉपर्टिया देबा ना, वही नाते सोचत ही कि हम चली जाब तो दुई हिस्सा लागी, नाहीं जाब तो हमहू के हमार हिस्सा मिली हमरे मर्दे का। या नाते ये जात नाहीं बाटी, या बूढ़ा के अपने बस में किए हैं। कुल तहार हुसियारी समझत हई हो जेठानी जी। अरे छोटकी मझिलकी, तोहन के मुँह में जौन आवत बा तौन बोले जात हो, कुछ सोच विचार के बोल, का बोलत है का नाहीं, हैं? बड़की दुलहिन हमारी कुल मेर के नाहीं है, ठीक बाटे? ए बूढ़ा, जौन बोलत है हमरे सब है, एकदम सोच समझ के सही बोलत है, सही। तोहरे अखिया पट्टी बना बाटे, हमरे सबके नाहीं। खाली जौन जेठानी के आंसू पे जौन पिघल जाती हो ना, उनका आंसू नाहीं, उ खियल हो खियल। हाँ, यहाँ नाते तो वो जात नाहीं बाटी, दूसर बियाह नाहीं कराती ही। सोचत ही कि चली जाब तो प्रॉपर्टिया मिली नाहीं हम्मे, भले हमार मर्दा नाहीं बाटे, हम तो हई, हमार तीन हिस्सा में एक हिस्सा तो हम्मे मिलबे करी। यहाँ नाते नाहीं जाती ही, जौने दिना उन्हें उनके हिस्सा मिल जाई ना, तब देखो बियाह कइके रवाना हो जइहें, रवाना। हाँ, कौनो उन्हें तकलीफ नाहीं बाटे, बड़े जने आवे चाहे ना आवे। खत्म मने वो का, ई कुल दिखावा हुआ बूढ़ा दिखावा, जौन बड़की जेठानी जी दिखावा करत बाटी। हाँ, भूखी रहती करवा चौथ हुआ, तीज हुआ, अपने पति का लंबी उम्र के लिए। अरे कुल बूझत है, खाली प्रॉपर्टिया पावे के लिए ई कुल हुआ त बाटे, प्रॉपर्टिया। नाहीं तो 3 साल होई गा बैठका गोरती, नाहीं अगोरती, लेकिन ये प्रॉपर्टिया के नाते अगोरत है कि कब हमरे नाव होए, कब हम दूसर बियाह करी फिर भागी। बस करो छोटका मझिलका, बस करो, बस करो, कितने हमरे जले पे नमक तोहरे दोनों जनी छिड़कबो, बस करो। हमें कौनो धन दौलत प्रॉपर्टी नाहीं चाही, कौनो लालच नाहीं बाटे। तोह लोग हमें गलत समझती हो। हम ई नाहीं सोच के ई घर में है कि हमें प्रॉपर्टी मिली। अरे वो जिंदगी भर नहीं है ना, तबो हम ई जिंदगी भर घर छोड़ के ना जाबे, यहीं रहबे उनके नाम से। और हमें पूरा भरोसा बाटे अपने भोलेनाथ के कि वो जरूर अइहें, लौट के अइहें। तो अगर छोटका मझिलका तोहरे दोनों जन के ऐसे लागत बाटे कि धन दौलत प्रॉपर्टी के वजह से हम यहाँ पे हई, हमें कौनो तकलीफ नाहीं बाटे कि हमार मर्द अभी तक काहे नहीं 3 साल से लौट के आए, तो ऐसन बात बा। दोनों जन के नावे लिख दियाबे। हमें कुछ नहीं चाही, लेकिन ऐसन कुछ ना बोलो जेसे हमें तकलीफ होए। मेरे मन में ऐसन कुछ भी नाई बाटे, छोटका मझिलका कुछ भी नाई बाटे। अब हनुमान तो होई नहीं कि अपन सिनवा चीर के देखाई दी कि हमें कितना तकलीफ है। हमार मर्द हमरे लगे नाई है, 3 साल से आइन नहीं, हमें कितना तकलीफ होत बाटे, कितने हम दुख में हई। हम तोहरे दोनों जन के कैसे एहसास दिलाई, कैसे यकीन दिलाई? हाथ जोड़ी थे छोटका मझिलका, हमार दुख कम ना कर पाओ तो हमें और दुख दियो भी मत। तू कहो तो बिहाने हम चल के अपने हिस्से का प्रॉपर्टी तोहरे दोनों जन के नावे लिख दी, लेकिन हमें और हमरे आदमी के लइके ना कुछ भी उल्टा सीधा मत बोला करो, ना बोला करो। अरे घर में हमें धुरियो नहीं मिली ना, तबो हम ना जाबे छोड़ के, हम उनका राह देखब। वो अइहें लौटि के, जरूर अइहें लौटि के। हमें कोनो दूसर बियाह शादी नहीं करे के बाटे। ठीक बाटे छोटका मझिलका, हमें नहीं कुछ चाही। सासू अम्मा, हमें कुछ भी नहीं चाही, कुल छोटकी के दे और मझिलकी के दे दो, जौन कुछ भी लायो। हमरे लगे जौन है, हम उही में पूजा पाठ 16 सिंगार कइ लेबे। दे दो इनके सबके, दे दो, हमें नहीं चाही कुछ। अरे बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन पतोहिया। आ छोटका मझिलका, अरे केहू के सुख न दे पाओ तो दुखो मत दिया करो। हमरे बड़की दुलहिन के ऊपर वैसे पहाड़ टूट पड़ा बाटे, आ तोहरे दोनों जनी सहारा बने के बजाय और ओका बिसेड़ी सुनावत बाटियो, आय? हमार बड़की दुलहिन के अंदर कौनो छक्का पंजा नाई बाटे, ठीक है? आ अपन तोहरे दोनों जनी ना तनी सोच बदल लियो, सोच। बड़की, ए बड़की दुलहिन, भौजी। देख लियो मझिलका जिज्जी, सच बात बोल दियो ना, तैसे मरचा लागत है। दुई बुलुक्का मोटको का चुआई दी, बूढ़ा पिघल गई। देखो पीछे पीछे नंद और बूढ़ा गई कैसन। कना कहत ही ना कि हम चल के तोहरे लोग के नावे लिख दी था अपन हिस्सा, तो दो चार दिन रुक जाओ, तीजिया अहनी बुक जाए दो, तब चली था, देखी था कैसे ये लिख दी है, लिखी है कि नाई लिखी है, देखी था। हाँ, सही कहत बाटी, जौन मोटका कहत ही ना, उ कई के देखावे तब जानी कि हाँ, ये नाई धन दौलत के लिए रुकी हैं, प्रॉपर्टी के लिए नाई रुकी हैं, हैं? तब जानब हमरे सब है। चल बीते दे ये तीजिया, तब ओकरे बाद बतावा जात है। ठीक है जीजी, आओ चलो खाना छोड़ छोड़ावा गया है, खाई लेवा जाए, मेहंदी वाली अब उते होई। हाँ छोटकी चल। इनके भोले बाबा पे पूरा भरोसा बाटे, 3 साल से तो भरोसा करे हैं, पूजा पाठ करत बाटी, कौन ऐसा दिन नाई होता कि जल न चढ़ावत हुए, बिना जल चढ़ावे पानी न पीहे पानी, तब इनके भोलेनाथ इनका नाई सुनिन। का सुनिहैं? जब ये दुनिया में रहिहैं बड़े जने तब तो अइहैं। कौन भरोसा रे छोटकी, के जने ये दुनिया में होबे करे। इनका मोटापा देख के भाई, के जाने दूसर शादी ब्याह के कहीं अपन घर बसाई लिए हुए। सुने रहे ना कि बूढ़ा अपने पसंद से अपने बेटवा के बियाह कराए ही बड़े जन के। के जने ना पसंद रहा हुए, वही अपने पसंद के शादी ब्याह कर लिए हुए। अरे मझिलका जिज्जी, बड़ी सुंदर लागत हियो। अरे ब्यूटी पार्लर वाली से तैयार भएन है 4 घंटा, तब सुंदर लगबे करब ना। आ तुही खाली नाई, तोहरे जौन मझिलके भैया हइन ना, उनहु कहतिन बड़ी सुंदर लागित है हम। तब तरी गए है मझिलका जिज्जी, तरी गए, 4 घंटा अपने लोग के तैयार हुआ बे। आखिर अपने लोग भले 4 घंटा 5 घंटा लाग तैयार हुए में, अपने लोग का आदमी देखिन तो यहाँ केहू देखोइया नहीं, तबो 4-4 5-5 घंटा सब लगाई रही से तैयार होए में। ई मझली छोटकी ना, जब देखो तब हमरे बड़की पतोहिया के पीछे पड़ी रहत ही, सुनावत ही, सुनावत। इनके लोग के मर्दे हैं ना, हमरे बड़की दुल्हनिया के मर्दा नाई बा ना, तो ओहे नाते सुनावत ही। कम मने और करे छोटकी, तर गईले गा अपने लोग के 4 घंटा तैयार हुआ। आखिर अपने लोग के मर्दे देखिन तो, बोलिन तो, यहाँ जेकरे देखोइया नहीं, बोलवैया नहीं, तेहू 4-4 5-5 घंटा तैयार हुआ था, न जानी काव। अरे ए मझली छोटकी, मने तन्ने कहूँ देखते नहीं, कहाँ बैठा हो, कहाँ नहीं बैठा हो, शुरू होइ जात हो। ये कुल करे के बाटे, तो जाओ साइड में बैठ के पंचौरा करो। हाँ, यहाँ बैठ के जौन करे आए हो, तौन करो। ई नाई कि गाना बजाना गाई, मनाई, दनाई भोले बाबा के, जैसे उनके सबके जोड़ी बना बाटे, वैसे हमरहू सबके बना रहे, मांग के सुहाग बना रहे। उ कुल ना मनाई दनाई, खाली हुज्जत करियो सब जनी, दोनों जनी। बूढ़ा, तुहे बहुत पिरात है, तोहरे बड़की पतोहिया के बारे में बोल देता हो। जौन सही बा ना, तुहे बहुत चिढ़ लागत है सुनि काए। काहे ना लागे चिढ़, जब बोलते बाटी बिक्खी तोहरे दोनों जनी तो। अब शांति से बैठी रहो, पूजा पाठ करो, बोलो भर ना कुछ अनाप शनाप। हे सासू अम्मा, जाए दो, चुप रहो, कुछ ना बोलो। अरे मझली छोटकी का नाई भरोसा बाटे भगवान के ऊपर, लेकिन हमें अपने भोले बाबा पे पूरा भरोसा है। हमार भोले बाबा ऐसे हमार भरोसा नाई तुरिहैं। हमार आदमी जरूर लौट के अइहैं। भोले बाबा हमार जरूर हमार सुहाग लौटइहैं। इहे तो तसल्ली अपने आप का दई के, जेठानी जी, बैठा तू, अगोरो, अगोरो। का पता जेठ जी अइहैं कि वहीं आपन बम्बई में दूसर घर बसाई लिहिन। हाँ, अपने मन के जब नाई बियाह शादी कर पारिन बेचारू, तो अपने मन के आपन वहीं बसाई लिहिन घर शादी बियाह कई के। अरे छोटकी, ऐसा भइले होई, बूढ़ा के मन के बियाह भय रहा ना, तो के जाने जेठ जी के जेठानी जी ना पसंद रहा हुए, और वहीं बियाह शादी कई के आपन घर बसाई लिए हुए। तब तो ना कबो फोन, ना सुन, ना कुछ, ना कुछ, ना हाल, ना खबर। अगर हुअतिन, मनतिन जनतिन तो करतिन नहीं फोन, अगर जियत रहतिन तो। दूसर घर बसाई लिहिन बड़े जने, तो ही बैठ का अगोरो। ई नाई कि जेठानी जी तुहू आपन शादी बियाह कई के घर बसाई लियो, लेकिन तुहें प्रॉपर्टी चाही, तब अगोरा बैठ के, मिल जाई तुहें प्रॉपर्टी। मझली छोटकी, मुँह बंद कइ ले, नहीं तब भुलाइ जा तोहरे दोनों जनी उपास बाटियो। अब उठाइ ले मुंगरा ना, अबहीं पीट डारब अब तोहरे दोनों जन का। हो देखो, ना बोला, ना बोला तो कुछ भी अन्ने बोले जाती, बोले जाती, इनका मन बढ़ी जा बाटइ। हमार बेटवा बाय कि नाई बाय, शादी कैलिस, नाई कैलिस, तो लोग के लगे फोन आए रहा, बताइस का हमार बेटवा बनवारी कि हम दूसर बियाह कैलिहन, ई घर बसाई लिहन, जौन अपने मन के कहानी गढ़त बाटू सब जनी। आपन आपन मुँह बंद कइके पूजा पाठ करो, नहीं तो हमार गुस्सा लागी सातवें आसमान में चढ़ा ना गुस्सा, तो उठाई लेब मुंगरा, बताई दी थाई। छोटकी चुप होइ जा, जाए दे, जाए दे, चुप होइ जा, नहीं बुढ़िया कहूँ सही में ना आज के दिन अपने लोग का मार दिया दादा मुंगरी मुंगरा से। सही कहत बाटिउ जेठानी जी, चलो जाए दो, अब पूजा पाठ कइ लेवा जा, चलो। आँख मून मून का सब जनी आपन मनाए दनाए लो, जौन मनावे दनावे का बाटइ। ठीक है सासू अम्मा। हे भोले बाबा, आपका हाथ जोड़ के विनती करत है, हमार आदमी जहाँ कहीं भी हुए, उन्हें हमार उमर लागे, सही सलामत हुए। आपका और गौरा पार्वती के जैसे जोड़ी बाटे, वैसे हमरहू दोनों जन के जोड़ी बना रहे, बना रहे भोले बाबा, जहाँ कहीं पे भी हुए, सुरक्षित हुए। हे भोले बाबा, बस करो अब, अब परीक्षा ना लियो भोले बाबा, केतना परीक्षा मान लेबो। सबके बोली ती बोली सुन सुन के हमार करेजा बैठी गा है। अब केहू के ती बोली सुने के हमरे हिम्मत नाई बाटे बाबा। हमार पति हमरे पास भेज देओ भोले बाबा, भेज देओ। हम जानी था, हमें पूरा भरोसा बाटे कि हमारे आदमी के कुछ भी नाई भय है, वह सही सलामत है। और वह हमें छोड़ के दूसर शादी ब्याह भी नहीं कर सकती, लेकिन कहीं पे भी हुए उन्हें भेज दो भोले बाबा। बस हम यह वरदान मांगित है, भेज दो भोले बाबा, और हम सदा सुहागन रही। ऐसे ही आशीर्वाद देओ, अपन आशीर्वाद बनाए रहो बाबा। वो जहाँ कहीं पे भी हुए, जल्दी से जल्दी हमरे पास भेज दियो भोले बाबा, भेज दियो। हमें पैसा कौड़ी धन दौलत कुछ भी नहीं चाहिए बाबा, कुछ भी नहीं चाहिए, बस हमार आदमी हमरे पास आए जाए, बस हमार सुहाग हमरे पास आए जाए भोले बाबा, बस हमार सुहाग वापस आए जाए। हे भोले बाबा, अब तुसे का छुपा बाटे? आप तो भोला भंडारी हो, ज्ञानी हो, सब कुछ जानत है। हमार जौन आदमी बाटिन, वो हमें छोड़ के सबका देख लिन, ताक लिन। बताओ, इतना बुटुर फुल्ल हम हई, दूसरे मेहरारू के ताक झांक करे रहलिन। उनका नजर ऐसन फेरो ना बाबा कि बस वो हमरे वही देखे, हमही का ताके। बस, बस भोले बाबा, यह विनती करी था। जय हो भोला भंडारी। हर हर महादेव, जय हो भोले। चला, सबके मनाए दनाए का होई गा होई, तो ए बड़की दुलहिन, कौनो गाना वाना गाओ, ई कौनो कढ़ाओ भोले बाबा के, आय? ऐसे सूखे सूखे थोड़ी ना तीज अच्छा लागत है, बजाओ कुछ गाना। हाँ, हाँ, सासू अम्मा गाइत है। सजौले रहिया गौरा मैया, सेनुरा से मांग हो, सजौले रहिया गौरा मैया। सजौले रहिया गौरा मैया, सेनुरा से मांग हो, सजौले रहिया गौरा मैया। बिटिया परसदिया तो लइके नाई आयो, ले आओ इहूँ परसदियो धई दियो, तबे तब बाँट जाई जब पूजा पाठ होइ जाई तो। ठीक, हम लाइत हम। धूमिल ना होवे मैया चटक चुनरिया, सजना के हमारे बाढ़े उमरिया। धूमिल ना होवे मैया चटक चुनरिया, सजना के हमारे बाढ़े उमरिया। जुग जुग रहे मैया, जुग जुग रहे मैया, पिया जी के साथ हो सजौले रहिया गौरा मैया, सेनुरा से मांग हो सजौले रहिया गौरा मैया। जुग जुग रहे मैया, पिया जी के साथ हो सजौले रहिया। गोदी में खेले मैया सुंदर ललनवा, हरदम रखिया मैया, हरदम रखिया मैया, चरण के पास हो सजौले रहिया गौरा मैया, सेनुरा से मांग हो सजौले रहिया गौरा मैया। हरदम रखिया मैया, चरण के पास हो सजौले रहिया गौरा मैया, सेनुरा से मांग हो सजौले रहिया गौरा मैया। सजौले रहिया गौरा मैया, सेनुरा से मांग हो सजौले रहिया गौरा मैया। सजौले रहिया गौरा मैया, सेनुरा से मांग हो सजौले रहिया गौरा मैया। जय हो गौरा मैया की जय। हे गौरा मैया, अगर हमसे कौनो भूल चूक होई गई होई तो हमें क्षमा किहु माता रानी, क्षमा किहु। हे अम्मा, अरे अम्मा, बड़की भौजी, अरे जल्दी आ, देखो के आए है। तना का चोकरत है नंदा रानी, के आई गा दादा? अम्मा, ए अम्मा, ए भौजी, अरे जल्दी आ, देखा बड़का भैया आई गइन। जेठ जी, अरे बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, सुने बेटिया का कहत बाटी, हमार बनवारी, हमार बनवारी बेटवा आई गइन। सुनेन अम्मा, सुनेन, सुनेन, हमार भोला भंडारी हमार सुन लीन। हमें अपने भोले बाबा पे पूरा भरोसा रहा, हमार भरोसा नाई तूरिन हमार भोले बाबा। सुन लीन हमार पुकार, सासू अम्मा, हमार भोले बाबा हमार पुकार सुन लीन। जय हो, जय हो भोला भंडारी, जय हो। आपके लीला अपरंपार है, अपरंपार। चमत्कार होई गए। हमार बेटवा बनवारी 3 साल के बाद घरे वापिस आई गइन आपके कृपा से भोले बाबा। बहुत बड़ा उपकार है भोले बाबा, बहुत बड़ा उपकार है। आपका चमत्कार अपरंपार है। जय हो भोले बाबा, धन्य होई गए आज हम तो, धन्य होई गए। आज हमार उपास भी धन्य होई गए। हमरे सुहाग के भोले बाबा वापस लौटाए दीन सही सलामत सुरक्षित। जय हो गौरा पार्वती, जैसे आपके और भोले के जोड़ी बना बाटे, ऐसे हमरो बना रहे भोले बाबा। बस ऐसे ही मंगिया में हमारे सेनुरा चमकत रहे। हमरे सुहाग का हमेशा रक्षा करो बाबा, हमेशा रक्षा करो माता रानी, हमेशा रक्षा करो। चल दुल्हनिया चल, चल बनवारी बेटवा आई गए, चल। हाँ सासू अम्मा चलो। अरे ए मझिलका जिज्जी सुनियो, अरे ई तो जेठ जी आई गए। अपने लोग सोचा गए रहा कि तीज का बाद जेठानी जी का जौन हिस्सा बखरा बाटे कुल अपने नामे लिखाई लियावा जाई, लेकिन ई का होई गए? अरे छोटकी, सोचे रहन तीज के बाद जौन बोलत बाटी जेठानी जी कि हमें धन दौलत नाई चाही, कुल तोहरे लोग के नावे लिख दिया बे, उ हमरे सब सोचे रहन कराई लेबे, लेकिन ई का होई गा दादा, जेठी जी वापस कैसे आई गइन? मझिलका जिज्जी चला देखा जाए, ओ नहीं हुआ कि केहू और हुआ है। चल चल छोटकी चल। अरे हमारे सैया, अरे हमारे सैया कहाँ चला गए रे हो 3 सलिया से? कौनो खोजिया खबरिया न लिहो, न हमें कौनो दिहो। अरे दादा रे दादा, हमरे तो विश्वास नहीं होत बा रे दादा, ई की वापस लौट के आई गयो। अरे हमारे सैया। अरे मझिला जीजी, ई तो अपने ही बड़े जने हो, केहू और नाई। हाँ रे छोटकी, ई तो सही में बड़े जने वापस आई गइन। अरे हमारे मलकिन, हमें खुद नहीं विश्वास होत बाटे कि अपने गांव दियस, अपने घरे, अपने परिवार में हम लौटी गएन। नहीं तो जौन हालत हमार रहा ना, हम तो कभो न सोचे रहन कि हम लौट के आ पाइब। हालत? कौन हालत होई गा रहा तहार जी? का होई गा रहा तोहरे साथे? हैं, बोलो ना, का होई गा रहा? हाँ बेटवा, ऐसन का होई गा रहा? हैं, जौन 3 साल से ना फोन सोन किहो, ना हमरे सबके हाल खबर लिहो, हैं, ना अपन दिहो, का होई गा रहा ऐसन तोहरे साथे बेटवा? अरे अम्मा, अब का बताई, बस इहे जानो कि तहार बेटवा मर के वापस आई गया, वापस भगवान हमें वापस कई दिहिन। का बोलत है वो जी, का बोलत है वो? बताओ ना आखिर का भय रहा तोरे साथे? मलकिन, जनबे करत हिउ कि बम्बई में हम कौन काम करत रहन, हैं? बिल्डिंग जहाँ बनत है वहाँ पे हम काम करत रहन। तीसरे मंजिले से हम गिर गए रहन, गिर। हमरे सिर में ना बहुत जोर से चोट लग गया रहा, हमार याददाश्त चला गया रहा, हम सब कुछ भुलाई गए रहन मलकिन। का बात करत हो जी? ई तो तोहार याददाश्त चला गया रहा? हाँ, हमार याददाश्त चला गया रहा। अब केहू का मालूम ही नहीं रहा, गाँव गढ़ी के लड़के जौन यहाँ के काम करत रहिन और सबके कि हम कहाँ काम वाम करत रहन, तो केहू का खोजे खबर नहीं कि हम कहाँ हई, कहाँ ना आई हई। हाँ भैया, उहे तो, जेही आवत हमार बेटवा कहाँ बा, कहाँ नाई बा, तो सभे इहे कहे कि हमें नाई मालूम वो कहाँ काम धाम करत रहिन, कैसे बताई दिए, सभे इहे बोलत रहा। हाँ अम्मा, सब कैसे बताई दी, केहू के मालूम ही नाई रहा कि हम कहाँ काम धाम करीत है। ओकरे बाद दुइये छह महीना भइले रहा हमें गए, ओही में हमारे इतना बड़ा कांड होइ गए। और जब हमारी याददाश्त आए है तब हम अपने घरे वापस लौट के आएन है। उ तो मालिक बहुत अच्छा रहा अम्मा कि बहुत अच्छे से हमार ख्याल रखिस और दवाई दर्पण कराइस, नहीं दूसर के होत तो निकाल दी होत, इहार वहार भटकतेन, पता नहीं आज हम कहाँ होतेन। अरे बेटवा, ई कुल बड़की दुलहिन का पुण्य प्रताप हुए, बड़की दुलहिन का। कौनो ऐसन दिन नाई होत रहा कि भोले बाबा के जल ना चढ़ावे, पूजा पाठ ना करे, तोहरे लिए दुआ ना मांगे। हमेशा हमेशा तोहरे लिए भगवान से मिन्नत करते रहत रही। वही का फल हुआ जौन आज अच्छे अच्छे घरे लौटि आए अपने परिवार में। या भैया। हाँ भैया, और उहो तीज के दिने, भोले बाबा गौरा पार्वती के दिने, हाँ, गौरा पार्वती के दिने, इतना बढ़िया दिन, इतना बढ़िया दिन। और भौजी उपास ही तोहरे लिए अबहिने मिन्नत मांगी है, मनाई दनाई है भोले बाबा गौरा पार्वती के। और देखो चमत्कार भोले बाबा के कि आज के आजे ही आई गयो, ई कुल भौजी के दियन हुए। आज सही सलामत घरे आई गयो भैया, ई कुल भौजी के वजह से, भौजी के। भौजी पूरा विश्वास किए रही भोले बाबा के ऊपर, भरोसा किए रही कि हमार सुहाग जरूर लौट के अइहैं। अब भोले बाबा देखो सही में भौजी के सुहाग लौटाए दिहिन सही सलामत। बड़की दुलहिनिया, अब मन उदास ना करो। देखो हमार बेटवा तहार आदमी सही सलामत घरे आई गइन भोले बाबा का कृपा से। तो उदास मन ना करो, जौन होई गए तौन होई गए। जस मन जानो भोले बाबा परीक्षा लेत रही तो परीक्षा में पास होई गए। हाँ सासू अम्मा, सही कहत बाटू, परीक्षा में हम पास होई गएन। हमार भोले बाबा गौरा पार्वती हमार सुहाग सही सलामत वापस कई दिहिन, लौटाई दिहिन। 3 साल के बाद अपने पूरे परिवार के देख के बहुत सुकून मिलत बाटे, बहुत अच्छा लागत है। हमहू के जी बहुत अच्छा लागा आपके घरे वापस देख के। लेकिन कुछ लोग हैं जेका अच्छा ना लागे होई। कहो छोटका मझिलका? अरे जीजी, ऐसन कौनो बात नाई है। काहे नहीं कौनो बात है छोटका मझिलका? बाहरे वाले से ज्यादा तोहरे दोनों जनी हमरे जले पे नमक छिड़की हो, जले पे, ठीक है? तो हम भुलाब थोड़ी ना, जिंदगिया भर कभो ना भुलाबे। तो बात जान लो छोटका मझिलका, हम धन के लोभी नहीं, परिवार के लोभी होई, परिवार के, ठीक है? अपने परिवार से बढ़ के ना हम कुछ भी नहीं समझते। सबसे बड़ा परिवार हुआ था हमरे लिए, ओकरे बाद में धन दौलत, ठीक है? अरे दोनों जन के इहे लागत रहा ना कि ये नाई अइहैं कभो, हम यहाँ के प्रॉपर्टी के नाते रुकी है, धन दौलत के नाते रुकी है, तो ऐसन कुछ भी नहीं रहा। हमें अपने भोले बाबा पे पूरा भरोसा रहा, एक ना एक दिन लौट के ये जरूर अइहैं। यह नाते हम अपने भोले बाबा के भरोसे हम बैठी रहन यहाँ पे, धन दौलत के वत्थु से नहीं। धन दौलत हमें कुछ नहीं चाही, कुछ। हम चल बिहान के बिहाने अपने हिस्से के जितना प्रॉपर्टी बाटे ना, तो हम दोनों के नावे कइ दी थे, नावे, अपने पति के आवे के खुशी में। हम मड़ई में रह के दुई जून में एक रोटी खाए के गुजारा कइ लेबे, लेकिन हम अपने पति के कभो धोखा नहीं देबे, नहीं परिवार के धोखा देब, ठीक है? हमें धन दौलत नहीं चाहिए, हमें परिवार चाहिए, परिवार। भोले बाबा हमार परिवार हमें वापस कइ दिन, हमें कुछ भी नहीं चाहिए। अरे हमार जेठानी जी, हमें माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई जेठानी जी, हमें माफ कइ दियो। बड़की जेठानी जी, हमरे दोनों जन से बहुत बड़ा गलती होइ गई, माफ कइ दियो, गोड़े गिरी थे जेठानी जी, माफ कइ दियो। बहुत बुरा भला बोलन, उल्टा सीधा बोलन, हमें माफ कइ दियो, माफ कइ दो जेठानी जी। हमरे सब समझ गए, भगवान से अगर तहे दिल से जौन मांगो ना तौन पूरा करथिन। अब भरोसा दिलावलिन, जौन तुम्हें भरोसा दिलारिन, भरोसा कइ के बैठी रहे। आज हमें भगवान के लीला दिखाई पड़ा है, हमें अपने गलती का एहसास होत बाटे। सही कहत बाटू जीजी, सबसे बड़ा परिवार होत है परिवार, ओकरे बाद में पैसा कौड़ी धन दौलत। हमरे लोग के आदमी एक दो दिन खरती कहूँ चला जातिन तो बेचैनी छाए रहत है, अबहिन तक आइन काहे नहीं, अबहिन आइन काहे नहीं। अब तोहार आदमी तो 3 साल से कौनो हाल ना चाल ना कौनो खबर, और ऊपर से जले पर नमक हमरे सब छिड़कत रहन। हमरे सबके माफ कइ दे जीजी, माफ कइ दे, बहुत बड़ा गलती होइ गए। अरे मलकिन, माफ कइ दे, तोहार छोट बहिन के जैसे हईन, जौन होइ गए तौन होइ गए। उन्हन के अपने गलती के एहसास हुअत बाटे, वसे बड़ी बात का बाटे, माफ कइ दियो। हाँ जी, उ तो हम तो करबे करतन, अपने परिवार से कब तक ये गुस्सा रहत है, लेकिन उनके सबके उनके गलती के एहसास होइ गए, माफ कइ दीत है। हाँ बहनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। आप सबके वीडियो कैसन लाग, जरूर कमेंट कइके बतायो। जाने अनजाने में वीडियो में कोनो गलती होइ गई होई तो माफ कइ दियो। उ का है ना कि हमरे यहाँ का हमरे सब नाहीं रखा जात है, हमरे परिवार में तीज नाहीं रखा जात है। करवा चौथ रख जात है तो तीज में का होत है, कैसे पूजा पाठ होत है, उ सब हमें नाहीं आवत है। लेकिन जहाँ तक जौन जितना जानकारी रहा, हम वीडियो बनावे के कोशिश किहन। अगर कोनो गलती होइ गई होई तो क्षमा किहो। हाँ, जितनी भी हमार बहिन लोग हैं, हमार दीदी बहिनी भाभी लोग हैं तीज के उपास, उनके सबके बहुत बहुत शुभकामनाएं। भोले बाबा उनके सुहाग बनाए रहे, उनके मांग के सिनुर हमेशा चमकत रहे, उनके हाथ में कंगना खनकत रहे। बस भोले बाबा से इहे प्रार्थना करी थे, सबके सुहाग बना रहे। तो आप सबके वीडियो कैसन लाग, जरूर कमेंट करके बताओ, और हमरे काजल कार्टून कॉमेडी चैनल पे नए हो तो चैनल सब्सक्राइब कर दियो। मिली थे दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।